श्री श्रीशिवताण्डवस्तोत्रम् जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेव लम्ब्य लम्बितां भुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकारचण्डताण्डवम् तनोतु नः शिव शिवम् जटाकटाहसम्भ्रम भ्रमन्निलिम्पनिर्झरि विलोलवीचिवल्लरि वी पावके किशोर किशोरचन्द्रशेखरे तरि प्रतिक्षणं मम धराधरेन्द्रनन्दिनि विलासबन्धुबन्धुर धोरणी, प्रमोदमानमानसे कृपाकटाक्षधोरणि निरुद्धदुर्धरापदि क्वचिद्दिगम्बरे मनो वस्थनी। जटा भुजङ्गपिङ्गळ स्फुरत् प्रलिप्त दिग्वधूमुखे प्रलिप्तदिग्वधूमुखे मदान्दसिन्धुरस्पुरत्वगुत्तरीयमेदुरे मनोविनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरी सहस्रलोचनप्रभुत्य शेषलेखशेखर प्रसूनधूलिधोरणि विधूसराङ्घ्रिपीटभू भुजङ्गराजमालय निबद्धजाटजूटक श्रियैचिराय जायतां चकोरबन्धुशेखर ललाटचत्वरज्वलद्दनञ्जयस्फुलिङ्गमनिपीतपञ्चसायकं न मन्निलिम्पनायकम् सुधामयूखलेखया विराजमानशेखरं महाकपालिसम्पदे शिरोजटालमस्थुना ललाटच त्वरज्वलद्दनञ्जयस्फुलिङ्गमनिपीतपञ्चसायकं न मन्निलिम्पनायकम् सुधामयूखलेखया विराजमानशेखरं महाकपालिसम्पदे शिरोजटालमस्तुना करालघालपट् दगद्ध गद्ध गज्वला गज्ज्वल धनञ्जयाहुति कृत प्रचण्ड पञ्चसायके धराधरेन्द्रनन्दिनि कुचाग्रचित्रपत्रक प्रकल्पनैकशिल्पिनि त्रिलोचने मतिर्ममा नवीनमेघमण्डलिनिरुद्धदुर्धरस्फुरत् तमः कुहनिशीथिनितमःप्रबन्धबन्धुकन्धरा निलिम्पनिर्झरिधर स्तनोतु कृत्तिसिन्धुर कलानिधानबन्धुर श्रियं जगद्धुरन्धुरा प्रफुल्लनीलपङ्कजप्रपञ्चकालिमप् प्रभा विडम्बिकण्ठकन्धररुचिप्रबद्धकन्धरम् स्मरच्चिदं पुरच्चिदं भवच्चिदं मुखच्चिदं गजच्चिदान्धकच्चिदं तमत्तकच्चिदं भजे द्विषद्विचित्रतल्पयोर्भुजङ्गमौक्तिकस्रजोर्गरिष्ठरत्नलोष्ठयो सुहृद्विपक्षपक्षयो तृणारविन्दचक्षुषो प्रजामहि महेन्द्रयो समं प्रवृत्तिककदा सदाशिवं भजाम्यहम् कदा निलिम्पनिर्झरि निकुञ्जकोटरे वसन् दुर्मति सदा शिरस्तमञ्जलिं वहान् विमुक्तलोलोचनो ललाटफालग्नकशिवेति मन्त्रमुच्छरन् कदा सुखी भवाम्यहम् पूजावसानसमये ದಶವ್ರಗೀತ ಯಶ್ಯಂಭುಪೂಜನಿ ಪಠತಿ ಪ್ರದೋಷೆ ತಿರಾಂ ರಥಗಜೇಂದ್ರರಂಗಯುಕ್ತ ಲಕ್ಷ್ಮೀ ಸದೈವ ಸುಮೀ ಪ್ರದ ಶಂಭು ಶ್ರೀರಾವಣತ ಶಿವತಾಂಡವಸ್ತೂರ್ಣ